डार्लिंग, तू बतावा कितना नीक हऊ। हाँ, तू हमार कितना किया। आह, बैठा है। हे हो, हे। का हो? पैसा तो जादे ना है, शैम्पू लेबै। शैम्पू लेबे? हाँ। अरे तो 2-4 रुपये के शैम्पू मिले तो जो लेके नहाए ना, हमसे का कहत है? कहाँ पैसा हो जोन लेके नहाए लेबे? देबा तबे तो लेबै। ना, हमरे पैसा ना बा, देखत हऊ घरे बैठे आई, तो मैंने पता न कहाँ से पैसा दे। के कहे रहा तोहई घरे बैठे? हमें पैसा तो हम शैम्पू लेब, नहाए जात है। सब नहाए नहाए खलियाई गए ना, वहीं लेट होई गए। नैहरे से मंगाइल पैसा। कऊ कहा? नैहरे से मंगाइल ना, पैसा ना बा त कहाँ से देई रे? जानत हई घरे बैठा है, बेरोजगार है, अब पता न कहाँ से नहीं लेके आई हरदम। केथा पे बियाह कइली है तू? बियाह दुनिया का ड्रामा कइले। हाँ, तो नैहरे से हम ढोई ढोई लियाई, कुल सामान तो दे दे, अब का लियाई? तो शैम्पू ये तेल जाई लेके आई नैहरे से हम। इतना बोलता जिन बना, 2-4 रुपये भी दे, जिन झगड़ा करा, देखा था दुनिया लखत है। तो लजाता तो नहीं है लखत दुनिया की, नहीं शैम्पू तेल दे दे। नहीं, हमरे पैसा वैसा ना बा। हमका पैसा तो हम नहाए जाते जे शैम्पू। कमा धमा तब दे, भाई पैसा ना बा। ई कवन बात होत है? बियाह कइले बिना पैसे के? दुनिया कर ड्रामा कइले। दुनिया जात कमा, तू कहाँ नहीं कमाता? घर त बैठा। ए नमक कमाए भेज दे, मुँह फोड़ दे तार ज्यादा बोलबू त। देखा हमसे ऐठा जिन, हमें पैसा त हम जाते ही नहाए शैम्पू लेबै। शैम्पू लेबै, बिना शैम्पू के नहाए ले, धूर पोत ले। तोहरे घर में सब धुरवे पोतत हन का? हीरोइन बनी शैम्पू से नहाई। पैसा देता है कि नहीं? ना मिले पैसा, हमरे ना बा। काहे के? अरे कहाँ बा रे हमरे पैसा? जा कमाई आवा, दुनिया चला जा देश परदेश, तू का घरे करता है? न जब कमा, हमरे काम धंधा कौनो ना आवत, हम काव करब? सिर्फ तोहरे बड़ी बड़ी बात आवत है। हाँ, एक बात और तोके बताए दे, हमसे ढेर लगावा जिन कर, ना जौनी दिन हथवा उठ गया ना, ये थोबड़वा तो आरो ऐसे ना रहे। तब कैसे रे थोबड़वा? हाँ। तब बियाहवा कैली है। बियाहवा कैली है, बताए दे तो हम कमाई धमाई ना, हमार माई बाप देख के कह देन नगद घर दुआर बा, देख ले बड़ा नगद घर दुआर बा है। देखाई लाए। शैम्पू ना दे पावत हैं। देखाई लाए, सुने लाए, शैम्पू लगाई। बाटू शैम्पू लगावे लाए? अरे रही हो तू ऐसन त शैम्पू लगाओ तू चलत। थू आवत तोहरे चेहरा पर में। तब कैसे बियाहवा कैली है? जाए कहत रहा बियाहवा करब तो नहीं से करब, अब थू आवत तो हैं। काहे ते ज्यादा हमार दिमागवा खराब करत है रे? काहे ज्यादा खराब करत है, हैं? हैं? शैम्पू लेही, शैम्पू लेही। मारे बाद हाथ खींच के मरी जाबू। देखा हमसे ढेर नटंकी जिन करा। नहीं तो हम चले जाब बहनिया रे, वहीं रहब। जाते बहनिया रे। देखा चला जिन तू हमसे। जब मांगब 2 रुपया त 4 रुपया त निकले ना, बड़का लॉर्ड गवर्नर हो जाए, दूसरे जाबा हकबा हमरे ई वो बा, 2 रुपया के शैम्पू नहीं देवा तो होई। नैहरे से मंगावा। काऊ काऊ तो खूब नाम लूटा तू ने, अरे मान नैहरे वाले ही हैं, वो है। आजू हमसे लगत हम एको हड्डी नहीं बचे, समझ लो। तब कैसी जाब लड़ब? बियाह कइके लियाइ के त आए है, कहबा हम तोहका खूब राज कराउब, ई देब, ऊ देब, 2 रुपया के शैम्पू नहीं निकलत है। हमार त करमवै फूट गयो, माई बाप के जा बिटिया राज करबू, देखत है केतना राज करब, 2 रुपया के शैम्पू नहीं देवत। वहू चलते ही कपड़ा उपड़ा बान्हब, जा बहनिया रे वहीं रहब। जा नदी गाड़ो तू रहा ही, चूल्हा फूका रोज। हमका 1-1 रुपया भी मोहताज कइ दे। अब यहीं जब तू चूल्हो फूकवा, गड़िया उठा उठा पता लागे, बना बनान पावत रहा, खाया जात रहा, पता तो लागत नहीं रहा, 1 रुपया कमाएंगे धमाए के, जात है दीदी खिन वहीं रहब हम। तू ही गाड़ जर्रा अपन, जात है दीदी खिन अगर अउबो करे तो वहीं चार लात मरवाई भेजवाए देबे ही। हगा खानू 1 रुपया देख न ले के। तोहे कही था ना फरसा ले सुबेरे सुबेरे खेते मत जावा करा, लेकिन तू पट्टीदारन से हरदम झगड़ा लेत रहबा। अरे मलकिन, कहाँ झूरा मिजत हऊ, तनी तेल लगा के मिजतू त आरामा होत। कहतू ले आइत लबेदा, और मारे दो लबेदा, तोहर कुल दर्द दूर हो जात। अरे ऐसे काहे बोलत हऊ? होई गबाटा भैंसा यस। अरे जीजा पालन। अरे सड़ुआइन। हाँ जीजा। तू कैसे चलू? हमारी जिंदगी खराब हो गई जीजा, का बताई? अरे सड़ुआइन, कैसे तू रोवत हऊ? अरे उठा, उठा, उठा। तोहार ई रोइब हमसे देख ना जा, तू काहे रोवत हऊ? अरे जीजा, का बताई, 2 रुपये के शैम्पू मांगी तो कभी मोहताज कइ देते। के? हमको पूछत रहतिन। अरे सहुआ हमार। हाँ। का बताई सारे, कितना दिन से कहा था ई, कौनो नौकरी कइ ले, लेकिन सरवा नौकरी ना करत। अब बेरोजगारी जिंदगी अपना जियत है, सब में सड़ुआइनियो की जिंदगी बेकार कइ देबा। ए बेटी, जी मत रोवा, मत रोवा, हमरे रहत में तोहरे के थक टेंशन। बड़ी बहिन जब तक बने तब तक तू चिंता जिन को, तोहर जीजा हन संभारिए। कहो हमारे तनी सुघर के सड़ुआइन बतावा, तोहार दर्द हमें देख ना जाता। इतनी सुंदर हो, ओकर बियाह कराए पछतात है। काश अगर तोसे हमहीं बियाह कइले होइत, कितनी हमार अच्छी जिंदगी रही हो। रोवा जिन, ऊपर मुँह लेके बैठे, जिन रोवा, तनिके जिन रोवा। हम बताएं। अरे नहीं, नहीं। हम 2 रुपये शैम्पू मांगे, हमसे झगड़ा। रानी, तू तो हमारे दिल की करेजा हौ। अरे सरुआइन, तू रोवा जिन सरुआइन। हमारी पीरा देख जा, जा, हमसे बैठा तू। रोवा जिन, देखा तोहर जीजा रोवे लागे, उनका रास्ता। हमरो रोवाई आ जाए, नहीं तो रोवाई देख के। बोला बिट्टी। का बताई दीदी, रोज हमका मारत हैं, रोज अपने माई बहन की सुनी, हमार सुनी ही न। 2 रुपये के कुछ मांगब, तेल द, साबुन द, कुछ लिया देही न, हमका बस मरही पिटही। अच्छा, ई बताओ, साफ साफ कुल बात छोड़ा, आज का मैटर रहा, केथा बिना तोहे बिगड़े से डांटे से, ई बतावा तू। जीजा, हम इतना ही कहे कि हमका पैसा दे 10-5 रुपये, जब शैम्पू लेब नहाब, बस इतना भी लगे हमार माई बहन गरियावइ। अरे सरवा, का बताई करे ऊपर, उ सरवा 2 रुपया गिर गया। हाँ जीजा। 2 रुपया गिरी तो 2 रुपया शैम्पू तक ना देवे पाएस। ओका कवन औकात बा सरवा, का कह सकत अपने जीवन बतावा, जहाँ तो 2 रुपया शैम्पू ना दे सका, उ का कह सकत है? तोरे जिंदगी के बारे में समझ लगत है और उससे ज्यादा कुछ सोच ही ना सकत। सरुआइन, एक बात तो है कहा थी, तोहार जीजा मरा ना, वो जिंदा बा। आज तू यहीं रहा चुप मार के, अगर उ सार आए तो का हम बताई। ठीक बा जीजा। सुने, मोहाई जिन लागू कि दुल्हा जाड़ा परत मोहाई जाए। जाए के नाव जिन लू, यहीं रहो। नहीं दीदी, हमका रोज मारत है, हम वही नहीं जाब, वही कर माई से कहत रहे, हमका देख ताक कादस बियाह, लेकिन नहीं गइन, वही कह दीन हमार बियाह। कौनो बात नहीं, माई का जानत रही, कैसन मनई बा, कैसन नहीं, केहू का आत्मा में थोड़ी बैठा बा। तोहे लेबो देबो ना करत, कुछ मरबो करत है, ऊपर से कितनी बड़ी औकात, ओके आवे तो गिराए के तोरा। अभी ना जानत रहे जवान हो सरवा, ओकर सारे बार सार झर के और बियाह ना होत रहा, कि तो सारे बियाह होई कि जवान हो, इतनी हमार सुंदर सुघर सरुआइन, ओकर हमारे ससुरे सदन में जुलुम करत हूँ। रोज मारत हैं जीजा। रोज मारत है? तो खाली आवे दे, तू जा जिन, तू आवे दे खाली। गिरे तो हम आई कराऊ काम। ठीक बा जीजा। चला, कुछ खाए पिए हो कि ना? नाही जीजा, कुछ नहीं खाए भाई। ए मलकिन, चुम्मा ले जा, पहले सड़ुआइन कुछ खाना पीना खियावा था। दूध सूध अगर हो तो ले जा, फिर खाए ले था, फट से ले जा था। यही जा। रात जाते लेके आई। ठीक बा, फट से लेके आवा था। और जीजा? और कुछ ठीक बा सड़ुआइन, लेकिन तोहें बतावा, का बताई, जब हमार शादी ना भा रहा न, हाँ। तोहरे बारे में हम सोचत रहे कि अगर ई जौन तोहरे दीदी से बियाह होई, अगर तोहार बियाह हमसे भा होत ना, तोहे रानी बनाए के रखित, रानी। तोहे हरदम ऐसे समझ ले, गोड़वा हथवा पे हमने तोहे लेहे रही थी एकदम गदौरिया पे। और उ सरवा तोहार जिंदगी बेकार कर दिए बा। अभी समझ ले, जौन तू बतावत हूँ, हमसे देख ना जात, बहुत टेंशन पकड़, तोहार दुख देख और रोवाई आवत है। सही में जीजा, हमका रोज मारत हैं, कौनो चीज का लेते रच के नमकीन खाए मन, उहो भी गरियावल, माई बहन चढ़ जात हैं हमरे। उ कमाए धमाए में, कमाए धमाए में, वो गाँव वाले सारे जो चार ठोकर लुक्खा दोस्त है ना, उनमें सगे सारा दिन भर मटर गश्ती करत हो। का करे कमाए? करे कमाए? यही मारी हमके, हम जाब जीजा खिन रहब, वहीं रहब, आ यहीं तब तो उनका मरवबो करब यहीं। आवत खाली तू बस, तू शांति से बैठा, तू खाली आवत। हाँ, तोहे जाए के ना बा, तोहे तू अभी रहबे करे, तू टेंशन नहीं ले, उ समझ ले तोहार घर होई। ठीक जीजा। हाँ, अरे मालकिन खनवा लेके आइबू हो? जल्दी आवा। जा चल, आज लेके आवत हैं दीदी। ला, सब्जी बाटे, चावल बा, रोटी बा, दूध बा, हचक के ही चला, जैसे वो फूला। सड़ुआइन, हाँ एक के बात कही? कहा जीजा। नाराज तो ना होबू? नहीं। ज्यादा भूख हमके अगर कस कला हुआ अपने हाथों खिया दी, चले ना? सही में जीजा। हाँ, ले अपन दीदी तोहार देखत न होई, नाहीं तो उल्टा सीधा समझे लागी। नाहीं जी, तब से खियाई दे। ले, खा ले, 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 खा ले, खा ले। अब फटाफट, अब फटाफट तू अपने हाथे खा ले, नाहीं तोहार दीदी देखे ना, तब हमारे लोग के बारे में उल्टा सीधा कुछ सोचे लागे। खा ले। ठीक जीजा। हाँ, खा ले। हे जीजा, के बात कही? का, का बोला? तो अपने हथवा से बहुत नगर लागत। बहुत नगर लागत रहा। अरे, जानतू ना, हथवा हमार अमृत। ए बिट्टी, का कचर पचर फाने है, सुन। जैसे इनकर तोन फूली ब्या, वैसे खाए नहाए तहूँ अपन तोन निकाल ले, ठीक? अच्छे से जा, उ चोंडहवा के लगे ऐसे ही रहू, सीखे से लेके तोहन झुरवाई नहीं आज चुचुक छोहाड़ा बनाई दे। खाली घबरा दिन मलकिन चुंडहवा का आवे दे, जवन बरवा बचा अपना घोर झाड़ दे सारे काम। पत्ती ले छोड़ जीजा। दे और चोटा लगा के कुकुर से कटवा दी। हाँ। जात बोला जी नदी गाड़क बात जिन करा, हमार खून लग जर जात ओकर बात करत जात है। हमार खाए नहीं मन करता है। अरे, अरे, ये सड़ुआइन, मलकिन तनी तू जा, तनी देखा किचन में कुछ काम कर ले। जा, मलकिन, जा, जा। सड़ुआइन, तू खात ना हो, हमसे, ला, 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 फटाफट पकड़ा, हाथ में। खा, तू लेट जिन करा। ले, दूध पी ले। भैंसी का है का जीजा? हाँ, अरे, प्योर भैंसी खउआ है, के भैंस राखे है ना, रोज 4 लीटर देत है। बहुत मीठ, तू खाबा? नहीं, नहीं, नहीं। खा ले जे, तू खाई ले। सड़ुआइन खतरा से खाई ले। अरे जा, जा। आ खा ले जीजा। अरे जा, जा। तोहार दीदी कौनो ओर से देखत हो, बवाल मचाई दे भाई। आ जा दीदी, छोड़ा, हम आए गए ना, रहे दे। चलिए, आओ। अरे तोहरा बा थोड़ा सड़ुआइन बड़ा मस्त लगे से हमें। सही जीजा? हाँ, जब एक बात कही, नाराज न होबू? नहीं। तू ही रहू, अब जाओ जिन कतौ। जीजा सही में, हमारो जाए के मन नाहीं करे तुम्हें छोड़ के। हाँ, अभी तू रहा। ठीक जीजा। सड़ुआइन हो, ई खाना ले चला अब घरे में खा, नाहीं तो गाँव देश वाले देखी ने, कहीं सड़ुआइनिया आई, सरवा अपने हाथे खाना खिया, बेइज्जती हो जाए हमार। हाँ जीजा, सही कहा। तू घरे में ले चली जा, हला, खाना पानी ले जा, हम उतरी कुछ काम धंधा कर ली। ठीक जीजा। बूढ़ी। का हरदम कूचत रहत हो? सुरती तमाखुर खाए देबी का हमका? हाँ, बड़ा फायदा करत है। ग रहे आज जखना किहाँ। हाँ। इन्हने सारे अफसर में अच्छा। मार मरउआ कहे रहा हम सराय, जौन है पंचायत में ना बोला रहा। अच्छा, तो का भा पंचायतिया में? पंचायतिया में का भा का, हला भला इहे में दुनू मिला के फीता लगाए के बात है। अच्छा, मानेन? मान इहे ने सराय तो पंचे से बढ़ के होई गया है ना, तू जानता हो जहाँ हम न जाब फरियाए ना। जानत है, बेईमाने ना मानते। अरे बेईमाने की ऐसी की तैसी लगी, लाठी तोड़ देब नस हम। ए लतवा पजरिए धरा, पजरिए जाई पटस टूट। भगवान ऐसी बनाए रहा। हाँ। बाबू गोड़ धरत हई। अरे महतरा, महतरा बिटिया, महतरा। अरे गोड़ धर। महतरा। खुश रहा। कब आए बिट्टी? आज आए बाबू सुबेर में। अच्छा, अच्छा। ए बिटिया। का बाबू? बैठ, बैठ, तब दो बात बतियाई। कुर्सी ले ला। ठीक। बतियाई, का हाल चाल बा? ई बताओ, का बाबू? बाटे लड़किया बच्चा पर परानी घरे सब सही न? सही होते तो बाबू हमें थोड़ी ना आई। का भरे पगली? रोज नदी गाड़ा हमसे झगड़ा करत रहत है। 2 रुपये शैम्पू मांगे सुबेरे, हमके जात है नहाए दे पैसा शैम्पू लेब, हमके माई बहिन लगा गरियावई। चिलरवा? तब का बाबू? अरे ससुरवा, करे उ तोहसे शैम्पू बिना झगड़ा हल्ला कइल है? तब का, कुछ लियावे उनका भू कह दे, ई सामान दे, दूध दे, सेंधूर, टुगली, काजर, कुछ नाहीं देबो। तो सिर्फ दिन भर हमका गरियाई, न काम न धंधा, कुछ नाहीं करते। अरे बाप रे बाप, सरवा खाए के धोबी के धिंगरा यस घूमाता, काम के न काज के, दुश्मन अनाज के। ये सारे एक ठे रुपया शैम्पू और साबुन तेल एक महंग कई देहे हैं ना। बिटिया, एक बात बताई तोहें दुलहिन, बताओ। जैसे ऊ हमार दुलहिन वैसे तोहूँ पतोहई हऊ। तू हई यह कौनो तकलीफ दिक्कत ना होए, हैं? ठीक बाबू। हाँ, उनका ससुर के हम बताए, दुनिया के पंचायत हम कई कुल ठीक कई देता ही है, उनका हम नस तोड़ देब ही। यही के मारे बाबू हम आए हैं घर। ना, ना, तू रत्तौ टेंशन जिन लहू ये। तनिकौ टेंशन जिन लहू बिटिया, जैसे हमार ऊ पतो, वैसे तोहूँ पतो, तू आराम से एकदम रहू, कौनो तकलीफ होए, ये देखा बूढ़ा हईन, तोहार महतारी जैसन एऊ हईन, इनसे कुछ दुख बात बताऊ आपन। ठीक बाबू। हाँ, हाँ, बूढ़ा, तनी बिटिया के समझाए दे दुलहिन, इहो जैसे ऊ पतो, वैसे इहू के मानू। बतिया सही कहत है। हाँ। यही तू परी रहा चुप मार के। उनके सात बेरी गर्ज होए, चाहे आपन चूल्हा फूँक के खइहीं, चाहे अइहीं तो उनका चार लात पइहीं। लेकिन करे दुलहिनिया, हाँ बाबू। इतना सरवा बही पार होई गई बा कि तोहरे में कौनो कमी तो ना आई बा, तब सरवा यही प्रकृति से रहत है। उहे तो बाबू, रोज बने बने खियाऊ, माजब धोब, इधर से उधर हम करीत, कभो तेल घटा रहत, कभो नून घटा रहत, कभो दाल, तबो हम केहू से कहित नाहीं। लेकिन आज अत कइले, हम 2 रुपये के शैम्पू मांगे हैं, लगन हमें गरियावे, लगन हमें मारे। बाबू बोरिया बिस्तरा बान्हे के मारे हम चली, हमके जाओ अपने दीदी के। एकदम ठीक कहू बिटिया, एकदम ठीक कहू, चली आऊ है। और सुना, खाए पिए कुछ? हाँ। ए रोशनी! का दीदी? यहाँ आवा त का दादा के लगे झलक। जा बिट्टी, जा, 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 कुछ खाए पिए, जा। देखा तहू, देखा यही था। सारा एक जुग जमाना देखा, कहो इतनी निक बिटिया दुलहिन, कहो सरवा उ कितना बही पार निहंगम होई गई बा कि बिटिया के एक 10 रुपये के शैम्पू और साबुन तेल ना दे पावत। अब परिवार लायक रहे ना मर जाए। कुछ नहीं, हम इतना कहत है बूढ़ी, तोहूँ जैसे एक ध्यान दू, वैसे हूँ ध्यान पटाई दिहे जाऊ। तब बुढ़ऊ। हाँ। आई हैं त हम फेंकब का? उहे बतावत है। हाँ, जैसे हमार पतोह ऊ है, वैसे उहो है। कब से चिल्लात है, लेकिन हमार बच्चिए ना सुने ना, पता न का ददवा झालत है। हे दीदी, हला देखना दी गाड़ा कजनी का फोन करे बा है। के तोहरे दुलाहू? हाँ, अरे उहे। नदी गाड़ उन्हें फूंक दिया जर जाए रे। चलत फोन में। हाँ, कर गया तू ने। हेलो। करे के करे कहे से गई रे नहीं रे। ए नदी गाड़ तोहार माउतिया आवे, पौवा वाले पूजे है ने, गोड़वा धोए है, मुड़वा नाय, मुड़वा काट के ना फेंक देब, चला जाबे खंतिन तोहार भौजाई आए मौतिया आवे। तो नदी गाड़ बोले सहूर नाय बे, हमरे बहिनी ते कैसे ररियाई देत है, गरियाई देत है रे। कैसे बोलत हऊ हो सड़ुआइन, ज्यादा कपारे चढ़ गयो। तोहई ओकर मना बढ़ावत हऊ का? कपारे पे ना चढ़ी है। अबे तो है ना बहनोई बहनोई कहत कहत, मस्का लगात लगात ना तू ज्यादा अदराई लिया गा। नदी गया तोहरे कमाई में धुआं फूटे, तोहर हाथ गोड़ जर जाए। एक शैम्पू डाले नूने बिना तरसाई लेत है। हमरे बिटिया के रची तू आदर इज्जत नाई कइ पावत है। छोट बहिन बिटिया के समान होत ही नदी गाड़ू, तोहरे हाथे बियाह के आई, बेचे ना आई है। अच्छा सरुआइन, तू इतना बोलत हऊ, इतना बोलत हऊ ना, अब ढेर बोल दू, ओकर जिम्मेदारी तोहईं लइ ला। अब हम ना रखब ओके। हाँ, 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 चला, तू अपन देखा, अपन गाँड़ भरी ले, जाना, हम बहुत, बहुत अइसन लड़के देख ले, जे अपने मेहरारू खियाए, पहिनाए, जियाए न पावे, उ कौने मनसेधू हुए, तो सब चूड़ी पहिन लेता, साड़ी लपेटना, घरे में बैठता ना, बहुते बेटर रहा। आवे नानी, यही पहिले तब बताई तोहरी किहाँ से आवे। चुप नदी गाड़े। इनकर तब बताई। नदी गाड़ू कहत बा, आवे यही तब बताए, पूरी उमर ही बिताए देब, जाए ना देब, बताए देत है। तू नदी गाड़ू रे अपन पेट भरा निमर धग मनसेधू आ तू। और गरियावा दीदी, और गरियावा। ये ना फूंक दे, जरिन जाइए, गिरे मनवा पकड़ के ना, दे लात लतियाए। तब है समझ में आए। अबे जनता नाई हमका, अब बात हम खूब मेछुन हवन, अंगना कोहबरन चारों ओर नावत रहे, आए गए 1000-2000 फेंक देत रहे, जानत हन उहे सढ़ुआइनिया है, जब हमरे बहनिया की इज्जतिया करबा ना, तब तोहार इज्जतिया करब हम। आज से तोहरे यहाँ से हमरे यहाँ से रिश्ता खत्म, और उ चुड़ैलिया आवे तब हमके बांस ले दौड़ाई। तोहरे की नाई ना, हमरे आगे पीछे रिश्ता के लाइन लाग रहा है। रख फोन, रख। रख नदी गाड़े, रख फोन। रख नदी फोन। कौन नदी गाड़े के? का कहा दीदी? रुक, ओकर नदी गाड़े में गरिया के फोन कटवाई दे, और तू दुल्हा का नाव जिन लहो, बल्कि मांगिन बिना सिंदूरे के रहबो। चले, ऐसा मानते हो, फूंक दे, जर जा। जानू दीदी, ओकरे इतना ना आता कि सेनुर के पैसा दे दे, एक हफ्ता से हम सेनुर नहीं नावत है। तू जाबे जिन के रे, कुंवारे के नाई रे, हर रंग से। अभी ए सरुआइन। जा, तोहर जीजा बुलावत हन, सुन ले। ले आवा ना हो। जा, तोहर जीजा बुलावत हन, जा देखा का कहा। कहाँ तौलिया रखे हो? आ जा, वही का तो हो बाहर मोहर दे दे। ऊ देखा डरवा फोए है बाहरवा। आइ गई हमार बिट्टी, हाथ बटाए कम से कम हमहू का आराम रहे, नाई ते ए मोटे दल ना हरदम आगे पीछे हमें दौड़ावत रहत हन। इनकर ते कल दाएं फैशनवा ही आए, गड़बड़ाई चाहत, कतौ जूता धोए के दा, कतौ कुछ, कतौ कुछ, हम मजे कुबार करे हमारे। सरुआइन, अइबू हो? जल्दी आवा। का चिल्लात हा जीजा, आवत हई। हला तौलिए। आओ सरुआइन। ठीक बा। नहाए जात रहे, बैठा। का बैठी राजू, तू तो नहाए जात है। ता पिठिया रगड़ दई का? पिठिया राय रगड़े के। और बतावा। ठीक बा। और ठीक बा? हाँ जीजा। देखत ही बहुत सुंदर लागत हो तू आजकल एकदम। हाँ जीजा, सुंदर थबै के नदी गड़वा ना हमार जीव भी आई ले रहा, हम तो सुंदर थबै करी जीजा। मेकअप कौनो सामान न होत, बताई दो। जीजा, हमरे कुछ नाई बा है। कुछ ना बा? नहीं। तोहरे दीदी जान न पाई, देखा तो अपने दीदी से जिन कहूँ मेकअप कुछ सामान ना बा। नहीं। आज संझक चोरी चोरी कुल लिया तोहे देब हम। कितना नगद है जीजा तू। बताए कौन कौन चीज चाहे, बस खाली है बस। और एक लेक्मे की लिपस्टिक लेते आ, हाँ। लेक्मे काजल लेते आ, हाँ। और जौन है, का कहा थे नहीं का? अच्छा, ये नेल पॉलिश? हाँ, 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 ई लेते आ। हाँ। और दो ठे अंगूठी लेते आ चानी के, हम चानी ना देखे हैं। अच्छा, और कुछ चाहे? ना है जीजा, इतना बहुत बा। कान में तो इसे भी पहरे, कोनो दिक्कत ना बाटे। हाँ, ई दीदी दे रहे ने। हाँ, हाँ। एक बात बताई सड़ुआइन। पूछ। बहुत तू हमें निक लगा, तू एक बात कही नाराज न होबू तो। नहीं जीजा, तोहरे बात हम नाराज हो भाई। तोहारी जौन करिया दीदी हो ना, मतलब तोहार मतलब दीदी हमार करिया धवाई करीन, करिया हैं जी, कहाँ बताई, हमें जमत ना। हे जीजा, सही बताई? बताओ। तोहरा जोड़ी हमें जमत नहीं। का बताई? लेकिन हमार तोहार जोड़ी तोहार बहिन परिया थी ना, तो हम बुराई ना बतियाई पाई। एक बात कही, अगर बुरा न माने तब, हमसे तोसे प्यार करे के मन कहा था। नाराज न हो तब। नहीं जीजा, हम काहे नाराज? इतना नगद जीजा मिला, हम नाराज जाबे? हाँ? हम नाराज ना आई, और कहा? नाराज तो ना हो ना? नहीं जीजा। तब बस उहे समझ ले। अब हमार लोग के देखा, दोनों जने प्यार करे चाहे, लव चले और कुछ जानो न पावे। नहीं जीजा, बच्चो भनक ना जा हमरे दीदी। ऊ तोरे दीदी तनिको कुछ जान जाए तो मैटर देखा ढेर लंबा बढ़ जाए। अरे जीजा, तू हमें कम जानत का? सिर्फ ओकरे हाथे हम फंस गई रहे। इतना जने लोग ऐसन रहा जाए ना, पूरी भी ना चाहिए। हमार लोग ऐसन रहा जाए ना, अंदर अंदर तुम्हार लोग के कुछ संबंध और रहे, लेकिन बाहरी बाहरी ऐसन लागे समझ ले भाई बहन नहीं रही। और का जीजा, तू एक नंबर बात कहा। तोहार बहन आवत बाटे, जल्दी हटा, जल्दी। जा जीजा, जा। हमरे नैहरे में हो, हमरे नैहरे में धनिया तैयार बा, कटत की दैया आया बलमा। हे दीदी, ई कुल का करत हऊ हो? अरे बिट्टी हमारी है, कुल तौना पौना काम है, पूरा जीवन जर जात है तोहरे जीजा के साथे। अरे। अरे मुतनी पता नहीं, एक्कौ दाएं सांस ना लेत, हरदम काम जब से उतरी है ने, तब ऐसे काम है, काम करत हमार जिंदगी झंड हो। अरे जब से हम आए देखत है, कबो खेते में, कबो दुआर, मुहार, खाना, ओढ़ना, कपड़ा, कुल करते तो रहा तू। तू बहुत थक गई दीदी, राहत कुल हम कइ लेब जानू। सही में बहिनी, पूरी जिम्मेदारी अब तू ले लेबू। और का दीदी? माथा मार लेथू। और का दीदी, जान गोबर दुआर कइ लेबू। कुल कइ लेब हम। कुल काम छोड़ा, अपने जीजा के जैसे आई हो मजे क हमें संभारे बाटू, अपना कपड़ा, वैसे उनका पूरी जिम्मेदारी ले लेबू ना। अरे जीजा क तू छोड़ा, उनका त हम संभाल लेब दीदी। बुढ़ऊ के टाइम से खाना पानी दे देबू। अरे बुढ़ऊ त हम 6 बजे चाय दे देब, तू टेंशन काहे लेत हू? चल बहिनी, ठीक बा, अब त यहीं रहो, ठीक बा? ठीक। अब हम जवन है, चली जाई तनके माई के लगे घूमी आई। तो घूमे जाबू? अरे कहिए से माई से भेंट भा, उहे बियाहे दोगे गई रहे, तब से ही सरत है आई के। जा तू घूमी आऊ, तू कतौ हमरो रज के चानी कटत। अच्छा दीदी, हे दीदी, आय? तू चली जाबू त कहिया अउबू? एक आध हफ्ता रहबू कि नाहीं? अरे जब तक माई रोके, हफ्ता 15 रहब तब आइब। हम दिन ना बताइब कब आइब। हाँ ला, देखा, ई गोदरेज के चाभी। एकर का जरूरत दीदी, रहे दे। चाभी अभी लेके कुल संभारा, जानू काम काज, पूरी जिम्मेदारी से सहूर से रहू, राने परोरे से मतलब जिन रखू बस। अच्छा, अच्छा। और विशेष ध्यान तो अपने जीजा के देहू। अरे जीजा क तू छोड़ा, उनकर पूरी जिम्मेदारी हम उठाई लेब की। जा, अच्छा, जा। जैसे कहब जीजा वैसे ही चलिहीं। हाँ, जा, जा। तू टेंशन लहू जिन। जा। ठीक दीदी, जाई देखी जीजा कुछ करत हन का। हाँ, जा। अब आई ये छोटकी हमार ना, अब पूरा जिम्मेदारी के धक्का थाम ले, हमें आराम मिले, महीने न जब नैहरे रहबे तब आई। चल रे टेम्पू, ये छूट जाए। हाँ दीदी, कुछ सामानवा बांधत रहे ने। अच्छा ला दीदी। ज्यादा साड़ी वाड़ी नहीं धरे हो ने? नाही, माई के खाए वाला सामान दे बस। चला ठीक बा। काहे जाऊ? हाँ, खुश रहा बहिनी, जिया जागा अमर रहा, हमारे रहू, राज कर। खूब रहू, दू चार 10 दिन आराम से रह लो, हम जीजा के देख लेबे। चला, जब तक माई रोके तब तक रहा। ठीक दीदी। खियाल रहो, राने परोसी नैन मटक्का दी। नाही, नाही दीदी, आन परोसी का नैन मटक्का कर, हमार जीजा त खुद हाँ ये हैं। अब त हमें चबिया मिलिन गई बा। जा दीदी, आराम से जाऊ, तू टेंशन जिन लो। जीजा के त हम अपने अंगुरी में नचब, दीदी के धूर चटाई देब। हमें जानिन का। का जीजा, तू यहाँ अकेले बैठा है? का सड़ुआइन? दीदी पहुँचाए दे ना? और का, हम नैहरे भेजवाए दिए उन्हें। अरे सड़ुआइन बहुत निक काम करे। अब तो हमार तोहार जौन है, जौन बताए रहे, और का? अंदर अंदर कुछ और, बारी बारी कुछ और, अब कुल हमार तोहार चले की। सही में जीजा। अरे सड़ुआइन, मूड़ पिरात, तनी मीचा ता। लियावा, यही भी हम है, तोहार सेवा पानी कइ देब। अच्छा, रुकी जा, रुकी जा। आराम से, आराम से। आराम से, मीचा। अच्छा बतावा जीजा। हाँ, बतावा। हमार दीदी नगर लगती नहीं, कैसे तू रहा? अरे, तोहार का बताई सड़ुआइन, तोहार जौन दीदी हो ना, तो करिया ही भुजाई है। तनिको ना जाओ, तोहार स्वभाव, तोहार जैसे एकदम समझ ले, का बताई, एकदम मखमल लागत बा। हाँ जीजा, जाना है? हाँ, बतावा। हम दीदी के जल्दी जल्दी भेज दे, हमके चली जीजा, हमारे सुना, सुना, एक बात कहा, सुना ध्यान से। का जीजा? वही घरा में जौन तोहरे दीदी जौन रहत हिन, हम दीदी तोहरे रहित है। हाँ। वही जौन अलमरिया में 50,000 रुपया धरे है। सुनत हो ना? हाँ जीजा। 50,000 रुपया धरे, पैसवा पूरा तू जा ले ही ले। आ ले के जवन मन कहे तवन खा, जवन मन कहे तवन पहिरा। आ जैसन जैसन मन कहे तैसन खा, तैसन पहिरा, एकदम उड़ा जमा, कौनो दिक्कत ना, हमरे लगे लगातार रहा। हम जानत रहे जीजा, तू हमसे बहुत प्यार, बहुत पहले से करत रहा प्यार ना। तोसे बहुत पहले से का बताई, एक एक नजर में तोहे जब देखे रहे तबे प्यार हो गया, लेकिन हम खाली कहीं ना पाए रहे। अभी समझ ले तोहार ई बहिनी जौन करिए ही आई है, नहीं चक्कर हमार जिंदगी झंड होत रहे, लेकिन अब जिंदगी हमार अच्छे से बीते। सही में एकदम जीजा, सुखमय जिंदगी। जानता है, हाँ। ओकर झौसवा चक्कर में हमार त जिंदगी हम सोची नरक होइयो। हाँ। अब त हम निकल ही न पाओ। अच्छा, लेकिन अच्छा। जीजा जाना, हाँ। ई वह शैम्पू के मारे कलेश करेन, हम समझ गए, हम तहार होइ जाब। अरे सड़ुआइन, तू हमार होइ का करू, एकदम ही जान जा कि तू एक ही ना हमरे मुड़े फात धरू सरवा, इतना टाइम से मूड़ पिरात रहा, हमार मुड़े पीरा आए वही सड़ुआइन। सही जीजा। आप का बताई सड़ुआइन, समझ ले कि एक बात कही। का बोला? दीदी तू छोड़ दे। हाँ। जाना? हाँ। दीदी तू छोड़ दे। छोड़े तू कहा था? हाँ। अरे तुम तलाक दे दे। हे, सही जीजा। हाँ, एकदम तो ऐसे लेके रहा हम ऐसे कि तू चक्कर, एकरे तब चक्कर में जिन पड़ू। हाँ। तो तू जहाँ काबू वहाँ तो बैठा ले। सही में? हाँ। अच्छा जीजा। का बोला? तोहरे नाम खेत किया नाइब का? कुल हमारे नाम बा। दिखाया ना है कबो हमें कागज, जा हटा। अरे सड़ुआइन, तू ऐसे नाराज, हमरे नाम जौन है ना, हाँ। 10 बीघा जमीन बा। 10 बीघा है? हाँ, ई घरो हमरे नाम बा। तब तो कुला जब हमारा ही है बउआ, जमीन बा, है बोली दुकनिया जौन बा ना, हाँ। वो हमरे नाम बा, तोरे दीदी नाम कुछ ना बा। अरे हमार डार्लिंग, तू बतावा कितना नीक हऊ। हाँ, तू हमार कितना किया। बाबू बुलावे लगिन। ए भदलिया! का बताई बुढ़वा का चिल्लात, कुछ समझ ना आवत, चली देखी ते। अरे बाप रे बाप, कुल लोप होइ गया। एका सारे कब से बलावत हई हम, अबहीं तक भदलवा है रे। का ये दलवा भदलवा करता राजू, का चिल्लात है? मार के ससुर कपार फोड़ देब, कब से चिल्लात हई हम। अरे चिल्लात हा घर, हम कंप्यूटर चलावत रहे, सुनत ना रहे। अरे ससुराऊ कंप्यूटर चलावत रहा, जितना हम कुल देखत हई, कितना कंप्यूटर तू चलावत हा। का हम कंप्यूटर चलावत है और का करते बतावा? कंप्यूटर? अब आई मेहरारू तोरे ना तो काम खुनवाई दे तोहार गाड़ी तब तू कहा। अरे, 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 अरे। हाँ। अरे, ई का बोलत है? करे? का मेहरारू तू गाड़ खुनवाई दे राजू? करे तै काव करत रहे रे घर में बैठ के? काव करत रहे? कंप्यूटर चलावत रहे, करवा जीते दे, करवा जीते ना। हाँ, नौ नानी हम तो कहे कि चला जैसे ऊ हमार पतोह वैसे ही हऊ पतोह है। आई हमार घर उजारत ही ना। वो ओकरे बारे में तू का कहत है? ओकरे बारे में तू मार दे बदलवा कहत ही तो का? पहले बताओ, तू बात छोड़ा, तू ओकरे बारे में तू का कहत है? ओकरे बारे में तू हमरे का देखा है, ओकरे बारे में? का देखा तू? तई ओकरे नाव कुल ओका बतावत है, हमरे नाव खेत, हमरे नाव कियारी में तोका ई देवाऊ, तोका ऊ देवाऊ, ससुराऊ हम कुल देखे, कुल सुन रहे हैं। ई कुल कहाँ से तू सुना है? ई कुल कहाँ से तू सुना है? करे? हाँ, बताओ। ई बताओ, हमार पतोह चली कि नहीं है रे? हाँ। त ये ओका लइके रास लीलन मचाए हा ससुर। अच्छा। हाँ। अब यही समझे। अच्छा, ई बतावा, पहली बात तू छोड़ा। उ करियई से हम जब शादी ना करत रहे, तो हमार जबरदस्ती से शादी काहे? करे ते कैसे पतोह हमरे काहे करियई तू करे, ई बताओ पहले। कैसे कहे करियई रे? हैं? कैसे करियई वो हमें ना पसंद है। हम जवन सड़ुआइन ना, हम उससे बियाह करब, हम ओके लेके रहब, अगर तू देखू नहीं है कोनो चीज, तू जान जा समय मेरा ससुरऊ घरे से निकल जाए। हमें घरे निकल जा, हमें। घरे से, हमें घरे निकल जा, कबे? बुढ़वा तो सारे हम इज्जत लठिया। अरे राम हो राम, अरे राम रे राम। देख, देखे रे, देख, देखे बताओ। बाबू, आराम से, चल, अरे, चल, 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 चल। सुन। चल। बैठो तेरी गोद में, उखाड़ो तेरी दाढ़ी। हाँ। हमरे पेटे के लड़किया ससुर हमका सिखावता, हमका घरे से निकालता। करिए के छोड़ देब, तोके घरे निकाल देब, उही के सड़ुआइनिया के अपने गोरकी के लेके रहब हम। कहा ताही भदलवा? हाँ। फोड़ देब तो का? फोड़ देबा का? हाँ? का तू बने है? तू बताओ का बने है तू? ते बाप से लड़बे? बाप का बने, सरवा ठे मराई रही। आज वीआईपी महल हमरे कमाई के, घर दुआर हमरे कमाई के, चल चक्का हमरे का, तोहर कमाई तू बने का है? तोहर हो का है? तो अपने मन के हाँ, अपने मन, ओके लेके हम ही रहा। अपने मन अब हम बियाह करब ओसे मंदिर में बिहाने। करबे बियाह? हाँ, और एक हम तलाक दे तोहे कर तो का हम बियाह करवा तलाक। जाइत है? देख ले। तो का हम बियाह करवा जाइत है? चला ठीक हो। एका जान लिहे। हाँ। अगर पतोहे के हमरे कुछ भा, हाँ। एका जान लिहे तोर कपार फाड़ दे। एका हमार? हाँ। एका हम वृद्धाश्रम भेजब। वृद्धाश्रम। हाँ, वृद्धाश्रम भेजब। भेजबा। हाँ। हमरे पेटे के लड़किया जवान है ससुराऊ। तोर नहीं हाँ। हेलो। हाँ बाबू, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा पतोहू। और बतसो तोहार ठीक बा? अरे बतसवा जवन बा कुल ठीक बिट्टी, पहले भदेलवा के सुना। का भा? अरे उ तो बड़ा गड़बड़ कुल कई दे बिया। का भा, जड़ाई गेन का? अरे तू चली गऊ अपने माई किहाँ, एत्ते तोहार बहिन आई बा। हाँ हम बाबू। अरे तू तो ओका आपन समझाता हूँ। उन्होंने दुनो मिल के भदेलवा ये तोहार बहिनिया रासलीला मचाए है। का कहा बाबू? हाँ। का बात है? अरे जान ले पतोहू जीव के नरक कई दे है दुनो। ए तो भदेलवा ससुरवा हमका मारे उठा, गोजी उठाए के मारा था। आवत है बाबू, हम तुरंत ही आवत है, फूक दे बर जही भदेलवा और अपने बहिनियों के। फूका नाई बहिनी, ये जाल बिटिया तू चली आवा बस, एकर हम गाड़ खुनवाई देब कोर्ट से लेके कुल ओरी तक। ठीक बाबू। हाँ, हम तो सोचत रहे एक हमरे बेटवा बा, हमार बुढ़ापा पार हो, ये ससुरऊ जवन रासलीला मचाए हैं, हमार बुढ़ापा पार करी है। अच्छा बाबू, रखा, रखा, हम आवत है। हाँ। रखा बाबू, जना तू फोन लगावे जान गया। हाँ, हाँ। अच्छा, बुढ़ऊ कुल दीदी के बता, रुक जा, बुढ़ऊ तोहार बताइत है, जात है कुल जीजक बताई दी हूँ। बतावा, आवे तो पतो है के, आवे तो ससुरऊ, ना तोहार हम गाड़ खुनवाई दे, तब कहा, भदेला फोरवाई के हम रहा, रहब हम भदेला फोरवाई के। बुढ़वा सरवा हमार दिमाग खराब, कितना रोमांटिक रोमांटिक सीन चलत रहा, रोमांटिक मजा आवत रहा, का बताई एकदम मूड खराब। अरे ए जीजा, ए, कुछ सुना है? अरे हमार सड़ुआइन फिर आ अरे गई। छोड़ता। कब है? तोहाँ अपने भौजी का से ना टेंशन बा है। तू कूदा था, रोमांस करे के चाहे हमरा संगे, तू अरे जनता नाहीं, बुढ़ऊ कुल दीदी फोन लगाई नैहरे बताए दे, हमार जीव तो धक धक करत है। का बताए देहेन? उहइ जौन हम तू रूमवा में रही और का? अरे ये बुढ़वा ई कुल बताए दे। ये सरवा बताई का? सरवा बाप हो, सरवा हमार कलंक हो। बाप सरवा के बारे से कह दे, वो अगर मेहरारू बताई दे। अब तो बहुत बड़ा टेंशन दे दे। बतावा, बतावा जीजा। का मतलब? अगर दीदी यही हमके बहुत काऊ काऊ कहीं हमें समझ में नाहीं आवत है, हमके मरही का? कुछ ना होए, तू बतावा का कहे चाहत हो? जीजा, उहइ हम तोहसे दूर ना रहा जीजा। हम तो चाहते तू हमरे लगे हरदम रहा। तब जीजा। हाँ। अच्छा, जौन तहार खेत वाला कागजवा रहा। हाँ। कहाँ बा? अरे, खेतवा वाला कागज, अबहीं के मन लाए बात कहू। उनके नाम जवन जवन चीजिया बाटे ना, हाँ। उ हमरा नाम, दोनों जने के नामवा बा। नाही जीजा, ई कौन बात सुना, पहले बतावत है हम। अच्छा। वही नाते वो फड़फड़ात हिन, ढेर के घमंड उनके रहत है, ढेर तुरत हिन। वो अहीं तो हमें लोग परेशान जरूर करिहीं, हमरे तोहरे प्रेम में बाधा जरूर करिहीं। वही तो। कुल प्रॉपर्टी जितना बा, खेत, घर दुआर, रोडे हाईवे वाली जमीन, दुकान, कुल चला तोहरे नावे कइ देत ही। आज से समझ ले, उनकर काम खतम, हमार तोहर काम चालू। उहइ तो हम चाहते ही रहे जीजा, कहीं ना जानता है ने, बड़ बड़वार जीजा, तुमसे सब कुछ कहब अच्छा नाहीं लागने। हाँ। तब दीदी आवइ ने, देखा जीजा, वादा करा, कुल हमरे नाम करबे ने? तोहरे नाव करब, उन्हें आवे से पहिले तू हमरे संगे खाली कचहरी चले बिना तैयार होइ जा। और का जीजा, जहाँ कहब हम वहीं चलब। चला तुरंत। सात जनम तोहरे साथ रहबे की। चला, चला, चला। माई, इन्हें हम अपने घरे में सराय दे दे, तो मारत है, भंडा फोड़ मचाए है ना, हमरे हक छीने चाहत है। अच्छा भई जना हमार बुढ़ऊ फोन ओन चलावे जानत हन, हमका बताए देन, नाहीं तो हम तो रेलाए जाए, जिनकी जनम चली जाए। खुद देख लो, इन्हें माई के अपने घरन हम सराय दे दे, तो आई है हमार हिस्सा ही अच्छा अखाड़ पाई। पता न केतना नैहर सम्हारता कि अबे तक पहुँची नाहीं, कहे रहे बाबू सुबेरे भाई हम आई जा। बाबू! हाँ। कहाँ बा मोटका? कहाँ रह गए यही तक कब से हम अगोरत ही। अरे वही बाबू, घर में होए। आई बलावत हम अब भटमन से धुने आज के बाद जाना हाँ। पड़ेगा। ए बदलवा! बदलवा रे! अरे राम आई गए। ए, सुना? हाँ। ई भदेलवा भदेलिया कहा बंद करा। हाँ। जवन तू चाहत रहो कि हम कह दे। तब का कही पतीला? सुना, सुना, हाँ। सुना। हड़ी, हड़ी। सुना पहले। हाँ। ई जितनी जमीन जायदाद, घर दुआर रहा, खेत कियारी पूरा, अच्छा। और हाईवे वाली पर के जमीन जौन रही, हाँ। और दुकान रही, हाँ। कुल अपने सड़ुआइन नाम। अरे बोले राम हो राम। और सड़ुआइन से पूछ ले, हाँ। सड़ुआइन से, बता हाँ। सड़ुआइन। और एक बात हम क्लियर कह देत हई। हाँ, वो बताई दे। सुन ले ध्यान से। हाँ। आज से न तू हमार कुछ है, न ई करिया ही हमार कुछ हो। अच्छा। ई सड़ुआइन हमार कुछ है नहीं, हमार मेहरारू है, इनसे पूछ ले। हाँ, हमरा ससुर भाग रही है कि एक ठे बेटवा निहोरे के रहा है कि चाहे आज लिखी, चाहे बिहान लिखी, हम तो लिख के खुदइ गोड़ दे रहे ससुरऊ। सड़ुआइन बताए, सड़ुआइन तू बताए हमार मेहरारू हो ना? का बता दे हम? का? हम जेठा विदा है, हमार तो काम होई गई। गोपी के बियाह करे। अरे केथा विदा है तू? हाँ, या देखा। ए देखा, कायदे से रहा तू, हमसे हमार हाथ जिन पकड़ा, नहीं तोहे थाना में बंद करवाए देब, समझा? का सोचा तू अपने अरे आप के? का सड़ुआइन, तू तो रे, ऐसे काहे करत हो सड़ुआइन? हे दीदी, जेकर ये नाई भएन त हमार कौन सी, तू बियाह करा, सात फेरा लिया, ओकर नाई भएन त हमार 2 दिन में होइ जाबा। अरे, अरे जा बाप रे। अपने घरे। अरे, अरे, यही कहे है, गोड़ के आइ गे, समझावत रहे न बेटवा, नाई माना ना, ये ऐसे ना पकड़ दुल्हनिया पे पकड़ तो बतावत है हम। ससुराऊ तू मारा घर गोड़, ये कहाँ रहबा? जवानी कहाँ रहबा? जवानी कहाँ रहबा? उछाल, उछाल। कहाँ रहबे? अरे बाबू, अरे बाबू, हम ना जानत रहे। कहाँ रहबे तैं? कहाँ रहबे रे? कहाँ रहबे? निकर, निकर, यही लगे निकर, निकर, हमसे अपन भीख बवारी मांग खा ले। हाँ। मारा, मारा। ले, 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 ससुराऊ, हमारी माथा खराब कर। अरे, ध्यान सुना, ध्यान सुना, बहुत बड़ी गलती हुई है। ओकरे रोमांस के चक्कर में। अरे, का जानी? हमार बुढ़ापा तैं खराब के है, हमार बुढ़ापा तैं खराब के है ना? हमार बुढ़ापा तैं खराब के है। ससुराऊ तो का हम अपने जियत में लिख दे हैं। गलती है बाबू। हम कितनी बड़ी गलती के है। बहुत बड़ी गलती, राम हो। बहुत बड़ी गलती हो अरे गई। बाप रे बाप। बहुत बड़ी गलती हो गई। तो ससुरवा हमरा लगे भाग जे कहा था। ओकरे रोमांस के चक्कर में कुल हो गया। बाबू और मारा, और मारा। ना, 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 चलो। बाप रे बाप। अब बाबू, हम ना जानत रहे रोमांस के चक्कर में इतना बड़ा हमें कर रोमांस करते, अब सुनावत है हमका, अब सुनावत है ससुरऊ के। जा बुढ़ौती में एक बेटवा ना रखाई पाया। बाबू, आजकल ना एक भिखमंगो, कितना गरीब से गरीब रहे, केहू विश्वास करे ले नाहीं, तोका जगह घरे में दे देबा तो होई भगावे सही कहो बिटिया, जब आपन नाहीं होत है तो दूसरा कवन बा। अरे बाप रे बाप, सरवा मारेस कुल लोभ कइ देहेस, कुल गोड़ देहेस। अब हम तो चली रोडे पे। रोडे पे कइ देहेस सरवा। दे लाठी दे। सोटवा। हे, झोलवा उठाइल बिटिया, हे दहेज। चलवा रे, राम राम। बुढ़ाई तो कुल बेकार कइ दिया। जा ससुरऊ, हम तो लाड दुलार के नाते भदेला नाम धरे रहे, वैसे सरवा गोड़ दे। अरे राम राम।